हेलो। हेलो, हम्मे ई बताओ तू, आने आवत हो कि ना आवत हो? नाही, कौनो पन्नम नाही लिखा है। अपना जस तैयार होइके गयो रहा, तैसे अपने तैयार होइके आओ। हम नाही आइब वाइब। हम आखिरी बार कहित है, हम्मे आने अइहो कि ना अइहो? आखिरी बार पूछो चाहे हजार बार पूछो, जब मिनहा कह दिहन तो मिनहा कह दिहन। रखो फोन, अब तुरंते फोन रख दो कहित है। अरे भइया, तू मोटका जीजी से डरात नाई हो का? अरे यार, तू हो एकदम से लुल्ल, और हम हन शेर। हम कोई से डराइत उराइत नाई है, समझो? और सुखवा रे, ई तू हमरे फोनवा में यहाँ का निरता के देखत हस? यही देखत रहन कि फोनवा अभी कटा नाई है, कहूँ सुन न ले भौजी। अरे यार, तू एकदम से चोंगा हो, तुहे पहिले बतावे के चाही। अरे बड़के बप्पा, एक ठो बात बतौते हो हमका। का भवा, अब तुका कौन बीमारी है, बताओ। ई चोंगा केका कहत है? चोंगा मनई मतलब जे आधा पागल होए, बुद्धू होए, बेवकूफ होए, उन्हें चोंगा कहत है। अरे साला, हम तो जानी कौनो सम्मान वाला भाषा होए। तै हियाँ का करत हस कलुआ? जा हुआँ फुलगेंदवा के बड्डे वड्डे है, हुआँ आपन लाग लपटियान रहे के चाही तैका। कौन पता चाशनी वाशनी तुहूँ का मिल जात। अरे मिठैया का है। काहे बनवारी, तू का समझो? उ है जौन तू अर्ज किया है। बहार आने से पहले फिजा आ गई, बहार आने से पहले फिजा आ गई, कि बहार आने से पहले फिजा आ गई, फूल खिलने से पहले बकरी खा गई। वाह वाह, वाह वाह भैया। आशिकों का दिमाग होता है खाली, तभी मिलती नहीं घरवाली। गुलाम बनके धंस जाते हैं इश्क के जाल में, और कहते हैं कि मैंने लड़की पटा ली। फिदा हूँ उसकी चाल पे, उसके बोलने के ताल पे, चाहे तमाचा लगे गाल पे, मगर बोल देता हूँ सारे जहाँ से, कभी मत मिलना मेरे माल से। जोर से चली हवा, उड़ गए आप। वाह वाह, वाह वाह। जोर से चली हवा, उड़ गए आप। अच्छा, फिर का भवा? उड़ गई हवा और गिर गए आप। अरे भइया, कलुआ कइहाँ ऐसा वैसा ना समझो। एक दिन गवा रहा स्कूलिया मइहाँ, सब लड़कियाँ यहका देख के फिदा होइ गईं। फिर ई ऐसन बात बोला कि कुल मिली बेहोश होइ गईं। ई ऐसन कौन बात बोलिस? जनतियो नाहीं भइया, कहिस हटो बहन जी, झाड़ू लगावे क है। हाय रे बेरोजगारी। अरे रुको हो सुखे, कोई फोन आवत है, देखी के बोलत है। हेलो, हाँ भइया, के बोलत है? अरे हम विद्युत विभाग से बोल रहे हैं, आपका बिजली का बिल नहीं जमा है, कृपा करके अपना बिजली का बिल जमा करवा दीजिए, अन्यथा हम काट देंगे। कवन चीज? बिजली की बात कर रहे हैं महोदय, बिजली की। बिजली आपकी काट दी जाएगी, और क्या। अच्छा, हम तो कुछ औरे सोच लिहन ना। बहुत बड़े हरामखोर इंसान हो आप। अगले महीने में कहे थे जमा करने के लिए, काहे नहीं जमा किए? ऐसन फालतू बात हमसे ना कियो, ना आए के हुए जूता जूता मारब आपका। बहुत अच्छी बात है अगर आप आ रहे हैं तो। हमारे लंच का टाइम भी हो गया है, आइएगा तो चार पांच समोसे भी साथ में ले आइएगा। बस खाली चारे पांच ठो? आइत है बच्चा पावर हाउस पर, बहुत लाइट काटत हो ना तू सब है। आइत है तो तुमका ठीक करित है हुए अच्छे से। हाँ भाई, तुम्हें क्या चाहिए? 1 किलो चीनी और आधा किलो सूजी। अरे यार, बड़े बदतमीज लग रहे हो तुम। ये तुम्हें बनिया का दुकान दिख रहा है? अरे, ये बिजली विभाग का ऑफिस है, यहाँ बिल जमा होता है। का जानी कैसे तुका बिजली विभाग वाले भर्ती कै लिहिन ही। अरे, जब हियाँ बिजली के बिल जमा होत है तो हियाँ का करे कोई आई? बिजली के बिल जमा करे तो आई। अच्छा अच्छा, एक काम करिए, आप बिल लाए हैं? नहीं। तो साथ में आपको बिल लेते आना चाहिए था। बात ऐसा है कि हमरे मेहरारू चली गई ही नैहरे, और बिजली के बिला जौन है वही कोनवा में यहाँ एक ठो अलमारी है, वही में रख दीन रहा। अब आपके बिजली के वोल्टेज इतना कम रहा कि ओका बहुत हेरे, लेकिन हम पइबे नहीं किहन। तो इस बात को तुम सीधे सीधे नहीं बता सकते हो कि बिजली का बिल नहीं लाए हैं? तो सीधे सीधे पूछा नहीं जा सकत है? अच्छा अच्छा अच्छा, तो ये बताइए, आपका बिल किस नाम से था? पता नहीं। ये कौन सा नाम है? अरे, ये नाव ना होए, कहे के मतलब हमें जानकारी नहीं है। अच्छा, चलो छोड़ो, अपने पिताजी का नाम बताओ। वह 12 मर्डर करे के जुर्म में यहाँ जेल में बंद है। अच्छा, पागल वागल थे क्या? नाही नाही, ऐसा बात नाही है साहब। दरअसल बात ये है कि वह रहत रहे बम्बई में और उनके यहाँ लाइट के समस्या बहुत रहत रही। जैसे अपने यहाँ रहत ही, वैसे हुआँ बहुत डिम रहा। वहू राती में खाली आवत रहा सोवे के बाद में यहाँ, और सुबेरे जागे से पहलवे चला जात रहा। तो ऐसा भा कि वह एक दिन गए गुस्साए, तो साहेब बंदूक बंदूक हमरे हियाँ रहबे किहिस, बंदूक के कमी नाई है, कम से कम 30-40 ठो होई। तो वह लइके बंदुकिया चला गए पावर हाउसिया पे यहाँ, और मार दिहिन सबका गोली एक तरफ से। आधा जने कौनो मेर बच के भाग लिहिन ना, तब वही जुर्म मइहाँ वही जेल मइहाँ बंद है काफी दिन से। वैसे जमानत होए वाला है उनके, आवे वाले हैं घरे। अच्छा, अच्छा, अपने माता का नाम बताओ। उनके नाम है चिरौंजी देवी। अच्छा, अच्छा, और गांव का नाम? अरे, गांव का नाम बताओ। पता नहीं। अरे यार, कह रहे हैं गांव का नाम बताओ। अरे यार, कही तो है पता नहीं। अरे, तुम्हारा दिमाग खराब हो गया है? काहे? मैं तुम्हारे गांव का नाम पूछ रहा हूँ, तो बताई तो है पता नहीं। अरे, तुम बहुत बदतमीज हो यार, तुम्हें यहाँ अंदर किसने आने दिया? रुक जाओ, मैं सिक्योरिटी को बुलाता हूँ और तुम्हें बाहर करवाता हूँ। Security, security. क्या बात है सर जी, आदेश करें। का ये बड़का प्रधानमंत्री होइ गए हैं कि ये आदेश करिहैं तो तू उनकी आज्ञा का पालन करिहो? सिक्योरिटी, ये बहुत बदतमीज आदमी है, इसे धक्के देकर बाहर निकालो। ऐसा है ना कि हम्मे उंगरी ना लगायो, नहीं तो इतना गोली मार देबे ना कि ये मोहल्ला के लड़के गोली बेच के करोड़पति होइ जइहैं। अरे भैया, अरे भैया, हमसे कौन सी ऐसी गलती हो गई? कौन से जन्म का बदला ले रहे हो तुम? कौने जन्म के बदला लेत हो? 5 साल होइ गए हमरे गाँव मा बिजली के खंभा लागे। वो पहाई अभी तार नाई दौड़ावा गा है और बिजली के बिल धकाधक के जात है घर घर। और ऊपर से फोन करो तो धमकी देत हो कि बिजली का बिल जमा नहीं करेंगे तो काट देंगे। यक्को जने अगर उंगली छुआए दो ना तो मारी तोहार सबके चिथड़ा चिथड़ा उड़ जाए। अरे भैया, अरे भैया, बताओ इसमें हमारी क्या गलती है? कंप्यूटर में किसी ने फीड करा दिया तो तुम्हारा बिल आने लगा, इसीलिए तुम्हारे घर पे जा रहा है धकाधक। आगे से ऐसी गलती नहीं होगी भैया। बेचारे गरीब मजदूर आपन खून पसीना बहाए का एक एक पैसा जोहवावत हैं और तू लोग जौन है उनसे बेफर्जी के पैसा जमा करवावत हो, हैं? हमार तो यही मना कहत है कि तोहार लोगन के आज हम फ्यूजिये उड़ाए दी। एक बार मेरी बात मान लीजिए भाई साहब, मैं आपके गांव का मुआयना करा देता हूँ और आपके गांव में बिजली लगवा देता हूँ और आपको और आपके गांव वालों को कभी भी बिजली कर्मचारी परेशान नहीं करेंगे, ये मेरा आपसे वादा है। साला नौकरियो करब आसान नाई है। हमार जब ई हाल है तो साहेब के तो पैंटियो गीला होइगा होई।